आई जाए। अरे बहिनी, सुबेरे सुबेरे नींद बड़ी अच्छी आवत रही। हम सोचा थोड़ा तनिका सोई लई, तब जौन है कि मार बुढ़िया वही मइहाँ तनी देर से जगावे में जुटी। ए बहिनी, हम खाली नाटक वाय करित रहन, बाकी हम जागित रहन, लेकिन अब बुढ़िया माने ना, माने ना, बिना मुंगरी हम आँखी फोरे, इससे अच्छा हम पहिला वहीं उठी जाई। उठिए के मारी मुंगरी। ए सासू अम्मा, हम उठी तब गए, मुंगरी न मारे सासू अम्मा हुआ। अब ना उठती ना आइया, तब बहिनी हम मुंगरी मार मार तोहिका हम चोकरा कर देइत। का सासू अम्मा, जब देखा जब हमारी आँखी फोरे में लागी रहतू। अरे उठी त रहन, सबेरे सबेरे नींद आई जात है। तोरी खातिर नींद आई जात है, बड़की उठी गए, मझिली उठी गए, हैं? तोर सबेर नहीं हुआ आवत है। सासू अम्मा हुआ। हाँ, हमारी पतवैया। ए सासू अम्मा, देखा बढ़िया पाकी पाकी बैरी टूरी के लावा है। बैरी तो बड़ी पाकी पाकी देखाती है, पीली पीली सी। एक हमार यहाँ तो पतवैया है कि जौन घर में पूजा पाठ का हर चीज का ध्यान दियात है। अरे सासू अम्मा, हम पंचे न ध्यान देबे, का का और ध्यान देई? देख लिहा नानी, हैं? एक यहाँ पतोहिया है हमारी, तउन बिना कहिए सबेरे सबेरे उठ के नहाइस धोइस, नहाए धोए के गई है, बैरी वैरी टूर के बगिया से ले आई पूजा पाठ करे। एक तुम नानी, हैं? 8-9 बजी गा, अबे तक का सोतू है। हाँ, हाँ, देखित है, काहे नहीं देखित है? तारीफ तो करबे करी अपनी बड़की पतोहिया के, हरदम हरदम वही तो तारीफ करा करतू है। अउ तो हम सब जनी जैसे कौनो आंधी के परी आयन, कौनो बियाहता थोड़े आन बियाह करके। हमार पंचन के कब तारीफ करे है, ना हमारी करे, ना मंझिले जिज्जी के हमारी करे है, खाली बड़कई के करतू मोटकऊ के। ए छोटका, तनिक जबान संभाल के बात करा करो, हम तोहार जेठानी आहिन, कौनो तोहार देवरानी ना आहिन, थोड़ा इज्जत ही करा करो हमारी। सुन लिहे, हमार बड़की पतोहिया का सबसे पहिले दर्जा बड़कवा हक है, बड़की आए। अब यही के इज्जत ही करब तोहार दोनों जन का धर्म कर्तव्य है। आज के बाद अगर इनका मोटकी का कहिस तो हमसे बुरा को होई ना। अइया हमारी खटिया चढ़ी बैठी अइया। जा पतोहिया जा, धरिया जाए, फिर चला चली सब जने पूजा पाठ करी आई चले। जब देखा जब हमारी पतोहिया, हमारी बड़की पतोहिया, हमारी बड़की पतोहिया, यही का तारीफ करा करी है। हमारी पंचन के तो कौनो नावे निहारा नहीं नी घर मा। छोटकी रे। ई देखो, ई दूसरकई हमरे घर की महारानी, ई अब सोए के उठी बा। का या मंझिलई जिज्जी? अरे आँखिवा तो पहिले खोली दियो। अरे सासू अम्मा, तुम हियाँ कैसे खड़ी हो? तुम हियाँ कैसे खड़ी हो? अरे हमार घर दुआर बनावा है तो हम ना खड़ी रहबै, केहू दूसर खड़ा रही? अब जा दो जानी मुँह न तकाओ, कुल्ला मंजन दतुअनी करी के, नहाए धोए के, बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता पहिर के, साड़ी सूड़ा, आओ, चलो चली जल चढ़ाए आई, पूजा पाठ करी आई चले। भगवान तोहरी पंचन के पाप जौन है कि मिटाई दिया है, पुण्य थोड़ा कमाई लिया नानी होरी। हम कौनो पाप करबे नहीं भन, त पुण्य कमाए का सवाल नहीं उठत। दूसरी बात यह है सासू अम्मा कि जौन है कि नई नई धोती तो कहतू साड़ी पहन के चली आओ, लियाबो भई रहे कहीं साड़ी। हाँ और का सासू अम्मा, जब तुमका पता रही कि आज पूजा पाठ करावे के हमारी पतोहियन से, हैं, पाप हमारे घर का उतारे के पुण्य कमावे कहीं, तो साड़ी सूड़ा लइके दिए का नहीं चाहता रही, खाली कहतू है साड़ी नीक नीक पहिर के चली आए, दिया बा भाई अबे तक का साड़ी लइके। ई बताओ हमका, हम नहीं दई त मान लियो, हमार बेटवा तो लइके दिया थे दून्हा, तुमका दुई जनिन का, केहू दूसर लइके दिया था, मंझिलौना लइके दिया था मंझिला, छोटकौना लइके दिया छोटका का। ए बूढ़ा, तोहार बेटवा बादी में, हमार मनसवा पहिले आए। मनसवा बना है, बियाह करिस है, तो साड़ी सूड़ा लिहा कोई का हक का नहीं ना। उ तो लियाता ही है, तोहार कौनो हक का नहीं ना। पतोहिया तो तुम्हारी आही ना, हैं? उका तो हक है ये लिए का। बतावा भला, हमार बेटवा बाद में, इनका मनसवा पहिले होई गवा। वाह नानी वाह, वाह वाह, का दिमाग है। अच्छा चलो ठीक है, बाजा तो ना जा सासू अम्मा सबेरे सबेरे। आज शिवरात्रि है, फालतू में यहाँ ड्रामा ना करत जा। आ देखा बैरी वैरी ले आए नहीं, मैं यहाँ दो चार ठे धतूरा बियल ले आए, बेल के पत्ती ले आए ना। आ चला जौन है कि जलवल चढ़ावे तैयार होई जाओ, हमहू तैयार हो जाई, दूसर धोती उती पहन ले सासू अम्मा, अपन दिमाग तई शांत कर लियो। का करी पतोहिया, ई तन के काम है इन दून्हन का। अरे होई है सासू अम्मा, छोड़ो ना। ए सासू अम्मा, हम कही तरह तू नहाए धोए दूसर धोती पहन ले तू। देख लिहा मंझिलई जिज्जी, आपन बुढ़िया बड़ी दुई अँखिया ही करत है। देखी तो हइये। अब फुसुर फुसुर दुई जनी काना फुसकी ना कराओ, ठीक है? जाओ, जाओ, नहा जा कि जाओ नहाए की सब तैयारी हमार बड़की पतोहिया कई ली सी। आ नहा धोए के चलो। हाँ, हाँ, जाई थे बूढ़ा, ज्यादा चिल्ला ना। चला मंझिलई जिज्जी। भलाई का त कौनो जबाने नहीं। एक त हमार बड़की पतोहिया इतना मेहनत करी, सबेरे से उठ के जौन है कि सब इंतजाम करिस, आ ई दुई जनिन का अइया उनका खाली नहाए कि चले के पूजा पाठ करे का तैयारी करे, तब ना अइया उनका समझ में नहीं आवत। ना तो इनका लीपस पोतक मतलब घर दुआर ना कुछ, ना तो झाड़ू बहारू करे से मतलब, सब हमारी पतोहिए करिस बड़की। होइहैं सासू अम्मा, ना कहा, ना कहा, शिवरात्रि आए, ना कहा, इनका तो रोजन का ससुरिन का काम आए, दून्हन का यहाँ, इनका तो खाली बहाना चाही काम करे का यहाँ, बस। जा पतोहिया बैरी वैरी उतारी के तिनिक धर दे जाए वैसी भीतरी, आ फिर साड़ी कपड़ा पहिन ले जाए तो हूँ तो फिर चली। ए सासू अम्मा, तोहू ना पहिन लियो, तैयार हो जा, दूसर धोती पहिन लियो। अरे पतोहिया, हम का तैयार हो जाई, ठीक है, बूढ़ बुढ़ापा में यहाँ का दूसर धोती साड़ी पहिर लेई। सासू अम्मा कहीं कहीं दूसर धोती पहिन लीन करब, ससुरा जी हैं, कहीं कहीं थोड़ा आवत ही बैठल लगे देख लीन करें, हाँ कि हाँ, जौन है कि नई नई धोती वोती पहिन के, वही का असरे दूसर रहत है। अरे तो वो पतोहिया का मजाक करत है? अरे सासू अम्मा, मजाक थोड़ा है करित, हम ठीक है तो कहित है। जा, भीतरे धरिया, धोती साड़ी पहिरिया। ठीक है सासू अम्मा। कहत हमारी पतोहिया जरूर है, लेकिन अब हमारी आदत छूट गई। आ सूती धोती पहिरी तब वह नीक लागत हमका। का बूढ़ा, कैसे मुस्कियाए रही हो? का मुस्कियाए रहन बनवारी के बाबू? चलिहा तोहूँ पूजा पाठ करी आई चले। हम तीनी पतोहियन का लइके अपने जाए रहन जल चढ़ावे। अरे जा तुम करी आव जाए, का हम जाई ओइमा, पतोहिया जाए रही साथे तो। तब का भा पतोहिया जाए रही तब? तुम अकेले जातू तो हम चल देइत, पतोहिया सतोहियन के बीच मा फिर का वही मा यहाँ सचु की है जौन बोले बतलाए का रही, जौन गावे बजावे का रही, वह न कहीं है। हाँ, हाँ, वो तो है, थोड़ा सा चुकती तो है ही तीनों के तीनों। बड़ी टेम होइ गई, गाँवन के मेहरिया सब जल चढ़ाए चढ़ाए लौटी अउती। का करे टेम ना होई जाई? इन्हें छोटका अबई तक का ई खटिया परी सोती रही, छोटके उ। अब आएन तब जगाएन तब उठी। अब बड़की हमारी बिचारी बैरी वैरी, धतूरा तूरा, बेल पत्थर सब, पत्ती वत्ती सब टूरी लाई है, सब एकंठा कर ली, सब दोनों का जब डांटेन धपटेन तब गई है नहाए धोआवे। अरे का करतू हरिया, जल्दी तैयार हुआ, थोड़ा जल्दी करा, गाँवन की मेहरिया सब लौटी आई जल चढ़ाए चढ़ाए। ई बूढ़ा तो और। आए था सासू अम्मा, ज्यादा ना राव ना। देखा तो, ये घुघुट्टा ही का कहीं भी तो बोला था, ना तो सास के अदब लिहाज करे, ना तो जेठान के अदब लिहाज करे। ए सासू अम्मा, गावत बजावत चलो, अब जल चढ़ावे जाए रहन तो का वहाँ छूछे छन्नानी है? हाँ तो गलतू नहीं, कौ जबान पकड़े का तोहार पंचन का? ए बड़काई जिज्जी, शिव जी के भजन गावा तो शिवरात्रि आए तो गलतू नहीं जा का तोहार दू जन के कौ जबान पकड़े तो ही दुई जनी शुरुआती कर दियो। मेरे तुम ही हो रखवाले, शिव शंकर डमरू वाले। मेरे तुम ही हो रखवाले, शिव शंकर डमरू वाले। हो मन भोले तेरा नाम लिया। हो मन भोले तेरा नाम लिया। हो मैंने एक सहारा तेरा लिया। हो मैंने एक सहारा तेरा लिया। मैंने पूजे तेरे शिवाले, शिव शंकर डमरू वाले। मैंने पूजे तेरे शिवाले, शिव शंकर डमरू वाले। मेरे तुम ही हो रखवाले, शिव शंकर डमरू वाले। मेरे तुम ही हो रखवाले, शिव शंकर डमरू वाले। चला, शुरुआत ही हम कर दीना है, गावत जाव रे पतोहिया। गा, बड़की पतोहिया तोहिन गा। नहीं जैका मन हुआ जैका गावे। का हुआ हमका पंचन के गवनई नहीं अउती? अरे तो बच्ची गावत ना जाओ। अरे बड़कई जिज्जी तुमहिन गाओ। दूल्हा बने भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। दूल्हा बने भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। गौरा मेरी महलों वाली, महलों वाली, तू महलों वाली। गौरा मेरी महलों वाली, पर्वत पे रहते भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। पर्वत पे रहते भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। मेरे शंकर की चली है बारात, जोड़ी का जवाब नहीं। हाँ, दुल्हा बने हैं भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। अच्छा, जल्दी जल्दी चले रहा, अबे हुआँ पूजा पाठ करे में टेम लागी, भीड़ भड़क्का ज्यादा है। हाँ सासू अम्मा, चले रहा। भाग गई सासू अम्मा, जल्दी चला। बोल दिया शंकर भगवान की जय। बोलो गौरा पार्वती की जय। सब जनी मनोकामना मांग लियो, जौन जौन मांगे के होय भोलेनाथ बाबा से। हे भोलेनाथ बाबा, इही तना हमरे घरे दुआरे बनाए रखिए, सुखी संपन्न रखे पूरा परिवार। और का मांगी भोले भगवान तुमसे, छोटकी मझली उनके इतनी का अक्कल दे दिया भगवान। हे भोलेनाथ बाबा, अबकी हमरे कलुआ के बाबा जल्दी बम्बई से लौटि आवे, आ जौनी हम अच्छी अच्छी शॉपिंग करे जाई। बस यही हमका चाही कि थोड़ा हार वार देवाई देतई, हार का बड़ी शौक रही। भोलेनाथ बाबा, बस यही दुआ मांगी थे तुमसे। हे भोलेनाथ बाबा, हमहू का यह जौन है मनाई थी कि अबकी हमारे पिंकियों का बाप जल्दी से जल्दी बम्बई से लौट के आवे, जेमा वही के साथे जौन है कि अच्छी अच्छी, खूब अच्छे अच्छे जगहन पर घूमे जाई ट्रेन से, और अच्छा अच्छा बढ़िया शॉपिंग वॉपिंग करके आई। यह आपसे प्रार्थना है, और कुछ हमका चाही ना ज्यादा खास, बस हमार मनसवा हमरे साथे रहे। हे भोलेनाथ बाबा, हमरे सास के ऐसा मिन्नी घुमाई दियो, ऐसा दिमाग के घुमाई दियो कि पूछो ना, कि हमेशा हरदम जौन है कि हमार पिंकियों के बाप हमरे लगे रहे। हे भोलेनाथ बाबा, हमरे घर परिवार का बनाए रखे, हमरे छुटकी मझली हुनका बनाए रखे, हमरे छुटकी मझली हुनके लरिकन का, हमरे लरिकन का, हमरी सास के तबीयत खुश रखे, हमरे मनसवा के तबीयत खुश रखे। यही तना हमार तीनी देवरानी जेठानी मिल के घर दुआर चलाई। यह आपसे दुआ प्रार्थना मांगित है, अउ का चाही? हमार घर परिवार खुश रहे। जब घर परिवार खुश रही तो समझा हमहू खुश रहबे। अउ हाँ, हमरे जतने भैया बहिनी बीवर जतने सब जने द्याखत हियें, उनके भी मनोकामना सब पूरी कर दिहा भोलेनाथ बाबा। जौन जौन मांगे भैया बहिनी, सबके मनोकामना पूरी कर दिहा। हमार या बुढ़िया काहे मांगत बड़ी देर से लोटिया वोटिया से जल चढ़ावत, आँखी वाँखी बंद करे वहीं बैठे। का जानी कौन जौन आशीर्वाद मांगत भोलेनाथ बाबा से। अरे चुपाए रह छोटकी, जौन मांगती वही हमरे पंचन के भलाइन के लिए तो मांगिहैं। का हुआ चाहिए कि हमार घर परिवार कुछ हुए, हैं? चुपाए रह, मांगे दिया मन्नत। डमरू बजाते हुए आना मोरे भोले भंडारी, भोले भंडारी मोरे भोले भंडारी। डमरू बजाते हुए आना मोरे भोले भंडारी। गंगा की धारा भोले छलकाते आना, छलकाते आना भोले छलकाते आना। चंदा को भोले जी चमकाते आना, चमकाते आना, हाँ चमकाते आना। नागों को भूल न जाना मोरे भोले भंडारी। डमरू बजाते हुए आना मोरे भोले भंडारी। डमरू बजाते हुए आना मोरे भोले भंडारी। बोलो गौरा शंकर पार्वती की जय, डमरू वाले की जय, देवों के देव महादेव की जय। अरे बूढ़ा बस करो, होई गा हुए तुम्हारी मन्नत आई नहीं, अबे मांगी भई वतनी ब्यार होई गई। अब चलो घर का। मनोकामना ठीक से मांग लिए दियो। एक साल पहिया तो शिवरात्रि आवत है, भोलेनाथ से मांग लई कि भोलेनाथ बाबा तोहरे पंचन के अक्कल दियाई। खुदई ना जौन है मंगिहैं मनोकामना, अ ना तो मांगई दिया है, पूजा पाठ में ना मन लागे ना दूसरे करे दिया है। ए बुढ़नचौ, फालतू पकपका ना, तुमका करइन कहे तो कर लियो। हाँ, नहीं तो। मार लिहे लोटिया गड़ी वही मैया आँखी मूंदे, का जानी कतना मनोकामना मंगिहैं। तोहिका अगर ज्यादा ब्यार होत हुए तो जा। हाँ, हाँ, हम जाइत है। ए रहि जा छोटका, ई बीत का अवसर रोज रोज थोड़े आवत है। भोलेनाथ बाबा का बारात, ई शिवरात्रि एक साल बाद फिर मिली, रोज रोज थोड़े आवत है। इके थोड़े समझ में आई, कही का समझावत है तोय बड़की। लियो, छोटकी तो निकल लिहिस गुस्से में, हमहू निकल लई। गई, भाग गई दून्हा। अरे सासू अम्मा कर लियो, तुम पूजा पाठ कर लियो, हम खड़ी हन साथे चला जाई फिर। ए भोलेनाथ बाबा, जौनी तना हमरी बड़की पतोहिया के सब अक्कल, सब सहूर, सब गुण ढंग है, वही तना ई छोटकी मझली हुनी के दई दिए भोलेनाथ बाबा। देख नहीं लेतू भोलेनाथ बाबा, आपका पूजा पाठ करे में इनका आफत आए रही। अरे ठीक है सासू अम्मा, भोलेनाथ बाबा सब जानत ही। अब कौन शिकायत है? तीन पतोहिया है तुम्हारी, तो कौनो थोड़ा कम, कौनो थोड़ा ज्यादा, सबे बराबर थोड़े रही हैं। तो ना बोलो, तो ना बोलो पतोहिया, तो हमेशा साइड ले आवा करे इन दून्हन के। चलो सासू अम्मा, अच्छा कर लियो, अच्छा पूजा पाठ कर लियो तुम तसल्ली से। बतावा तो मंझिलाई जीजी, हमारी पंचन की कौन गलती रही? बूढ़ा पूजा पाठ करन सुनाई डारी, ई खातिन भागी आवा। हाँ तो का, का जानी कौन मन्नत 1 घंटा से मांगे में जुटी। रोटी दाना तो हम तो छुअब ना, आवई, आके बनावे जेका गर्ज हुई। अम्मा हो। का रे कलुआ? ए अम्मा, खाना बनी गा, भूख लागी, दे दियो। खाना वाना बहिन कहाँ बना? ए अम्मा, बड़ी तेज भूख लागी रही, खेल के आवा। हमारी पिंकीवा कहाँ गई? का है मम्मी? आई गई खेल के बिटिया, बैठत जाओ, अबे तोहरी बड़की अम्मा खाना बनाई है तो दिया है, ठीक है? आवे दिया, आवे दिया, जेका गर्ज होई बनाई। आराम करा चुप्पे। जब बूढ़ा के भूख लागी चिल्लइहैं तो मोटका बनावे दौड़बे करिहैं। बस यह टेंशन है कि लड़कवा ज्यादा ना भूखाई। ए अम्मा, ए मंझली अम्मा, तुमहीं बनाई दिया, भूख बहुत जोरन से लागी है। का रे कलुआ, थोड़ी देर सबर नहीं कर सकती है? अउती होइहैं बड़की अम्मा तोहरी, हम पंचे घर के नौकर थोड़े हैं तो खाना बनउबे। बैठी महारानी हो रे, खाना वाना बनिगा कि नहीं? चली तब आई रहे हुआँ से पूजा पाठ छोड़ के, खाना वाना बनाए कि नहीं बनाए? ए दादी, ए दादी। का है बेटवा? ए दादी, अम्मा से कहा खाना बनाई दिया, तो कहती कि वही यही मोटका बनाई है या बड़की अम्मा तुम्हारी। हम खाना वाना ना बनउबे, जैका गर्ज होई बनाई, हम नौकर थोड़े आईनी घर की। हरामखोरो, दुई जनी चली आई पहिले से, आ बड़की पतोहिया हमारी हुआँ से आई चट्टे पट्ट, जौन है कि वैसी भैंसीवन का चारा पानी दिए लाई, आराम से खटिया टुरतू बैठ के खाना दाना नहीं बनायो, हैं? बड़की पतोहिया के इंतजार कर रही हुए। अरे नानी हुआरी, इतना तुम्हारी नहीं समझ में आवत कि नान नान ठे दुठई तोहरे दुई जन के एक एक लड़िका हैं, कम से कम इनके बारे में तो सोचे का चाहिए, हैं? ना हमारे बारे में सोचा, हमारी और कहू के बारे में, घर भरन के बारे में ना सोचत। ई हमार लड़िका बड़े नासी हैं, बतावा भला, एक एक बात सब बताइ दें। अब दादी हल्ला करिहैं भले। ए सासू अम्मा, मारे न, बस जाइत है, खाना बनावे जाते हैं। हाँ सासू अम्मा, हम बस दौड़ते जाइत है, फटाफट बनाइ के लाई, मुंगरी उंगरी वैसी रखी दिए सासू अम्मा, बढ़िया बढ़िया टेस्टी टेस्टी खाना बनाइ के लाई। अरे वाह दादी, तुम तो कमाल कर दिया। यही तना का इनका मुंगरी देखावे के परी नहीं ससुरी, ई बढ़िया है, बहुत बढ़िया है दून्हा के दून्हा। तुम्हारी पंचन के बाप हियाँ रहते नहीं, नहीं थोड़ा थोड़ा प्रसाद देवावा करित रहन उनसे। अब वही है नहीं तो का हुआ, जौन है कि आजाद होइ जइहैं, हम तो है ना। हाँ दादी, सही कहे। ए दादी, यही तना डेरवाए धमकाए रहा करा हमारी अम्मा हुनका। हमारी अम्मा होरी बताओ, हमारी अब पिंकीवा के भूख लाग कहत नहीं खाली, अब बहुत तेजन से भूख लाग खाना नहीं बनावती। आ वैसे हमारे बगलिया दुइ जन बैठा हुआ, वहीं देखे दौड़त तुहार पंचन के अम्मा खाना बनाए के लौटी। दादी की जय। हमार नाती देखा कत्ता खुश होइ गे। अब हम नाई ते सुनती ना दून्हा के दून्हा। ए दादी, कह दिया जल्दी जल्दी बनावे। जल्दी जल्दी बना, नहीं मुंगरी लइके अउबै। सासू अम्मा, बस बनौता हैं, जल्दी से बनाइत है। टेंशन ना लियो, फटाफट बहिन लइके अउती बनाए के। दाल चाउर जल्दी से चूरी जाए तो फिर आटा सानी भैन रोटी छाका जाए। सोचा रहा है कि हम पंचे चुप्पे आराम करब, अइहैं हमारी मोटकऊ, हमारी जेठनियो बनाए दिया है खाना पीना। तब बुढ़ियो अयस का मुंगरी देखाइस कि दौड़ के आवे का पारा। ए मंझिलई जीजी, अगर हमरे लड़िकन के बात ना होते तो चाहे हम ना आइत दौड़ी के, लेकिन अब लड़िका हमार कलुओ भूखान रहा, वही तो हमहू आवा है दौड़ी के, नहीं हमहू ना आइत, का हुआ बूढ़ा का कऊ डेरात है। ला बच्ची, छोटकी ओरी बनि गा हुआ तो दे आई जा, लड़िकवा भूखान ही है। आई गई मोटकऊ, आई गई। यह तो वो नातिन रही कि हम पंचे जल्दी से बनाई देई तो आई जाए। ए बड़कई जीजी, तुमका फिकर करे के, चिंता करे के ज्यादा जरूरत नहीं हमरे लड़िकन का। हम पंचे अब महतारी हन, जिंदा है ना, ठीक है, अपने लड़िकन का बनावे खवावे जानित है। मने हम का कहेन बच्ची, तुम्हारी गुर्रात हुआ, जो कहिन बूढ़ा कहिन हमका लड़िकवा सब बताइन। हम तो कुछ कहबे नहीं, बन गए ना भैंसीवा कहिया चारा पानी कराई। तुम का कही हो, तुम तो सासू अम्मा का लाडली पतोहिया हो ना। ए छोटकी, उ सब समझ का फेर है। हमारी तरह बिना कहे काम धंधा तुहू पंचे कर दियावा करो, बूढ़ा का सेवा कर दियावा करो सासू अम्मा का, तो काहे कहे वाला काम रहे, लाडली तुहू बन जाओ, लेकिन तुम पंचे बने नहीं चाहते हो। अच्छा, अब तुम आई हमका सहूर बतावे के कही भी लाडली पतोहिया बनी जात है, जैसे हमका पंचन का कुछ होता ही नहीं ना, तो सहूर बतावे चली आई। अरे मंझिला छोटका, वो बात नहीं ना, आवत हाथे तो अब तक लाडली पतोहिया तुहू पंचे बनी होतू। अब का हुआ कहूँ हम और कुछ वेद मंत्र पढ़ित है, बस घर का काम है धंधा टेम टेम से करे रही तो काहे का नहीं परत है। भाई हमरे नैहरे में तो यह सहूर संस्कार सिखावा गा कि सास ससुर के सेवा करो, मनसवा के सेवा करो, और घर में जौन जिम्मेदारी है वही निभाओ, घर गिरस्ती निभाओ। बस अब यह नहीं कि सुबेरे का 8 बजे उठी कि 9 बजे उठी कि परी रही, जैसे आज शिवरात्रि रही तो तुम मंचे परी रही हो, दुई जनी सोए सोए उठी, हम लीप पोती डारा, बासन भड़वा मांज डारा, चौका बासन करी डारा। हमार कहे के मतलब है कि जब भी जिम्मेदारी से हम निभाइत काम करित है, कब तक, कब तक ये सब चली? आए वही तना तुमहू पंचे जिम्मेदारी से काम करा करो। अबे चलो याका महन सब चल जात, हम कर लेत नहीं कहित, अलग होइया तो ना करे के परी। जही अलग होबे ना, जही देखा जाई। समझ गए बड़कई जिज्जी, एक चटाई ना बासन मंजबे तब ना केहू कहे वाला तो ना रही। यह तो सासू अम्मा नहीं चाहती, कहे वाला केहू रहे और चाहे न रहे, घर के जिम्मेदारी, घर के काम धंधा बिना कहे, बिना कहे करे के चाहिए कि चार मनई आए जाए तो घर एकदम चमका करे, मनई ई न सोचे कि इनके घरे दुआरे पतोहिया धरिया नहीं रहती। सासू अम्मा कहे के वह मतलब रहत हरदम, आ तू मन से चिढ़ी रहतू है कि हम लाडली पतोहिया बनीन, हमहिन बड़ी अच्छी न, ऐसा कुछ नहीं। हम कौनो अच्छी वच्छी नहीं न, काम धंधा बस टेम टेम से कर ले, सासू अम्मा के सेवा कर दे, ससुर के सेवा कर दे, और का हुआ कौनो कुछ और अलग से करित है। अरे उनका कहे का मतलब अब हम जिंदा हैं, हमरे आगे सुधर जाओ, करो, जिम्मेदारी समझो, जौने दिन ना रही है तो फिर कम से कम चार मनई आवे, कऊ आए, आए जन ना तो बात तो ई तो ना कहे कि घर गंधात है। देख लिहा नानी होरी, हमारी पतोहिया कतना बढ़िया अकल गुण सहूर ढंग सिखावत है। अब अहिना ना सीखा तो बेकार है। बस यह कहे का मतलब है, जौन सासू अम्मा चाहती है, अच्छे से घर दुआर संभारो, अच्छे जिम्मेदारी संभारो। और का हुआ अलग से काम नहीं करवाती, जितना काम हम करी उतने तुम करो, तुहू लाडली पतोहिया बनी रहो, बाकी और कुछ नहीं बच्ची होरी। अबे तक का खाना नहीं बनी गा, लड़िका हुआ भूखन के मारे हुआ रोवत पीटत दुआरे बैठी। नानी हुन के जब बताओ तुम्हारे पंचन के अपने लड़िकन का माया पीरा नहीं ना, कोई बेचारे भूखे पियासे हैं, ला हम खाना बनाए दई, पटैतिन में मरी जाती, पटैतिन में नानी होरी बनाती है कि बड़की पतोहिया आई तो वह खाना बनाई, पटैतिन में यहाँ अपने लड़िकन का झुरवाए डरती, अपने लड़िकन का बताओ। हाँ, इनके अक्कल नहीं दोनों जनिन के। वह कहावत कुकुरिवा बिलरिवा कढ़ावा, बिलरिवा कुकुरिवा कढ़ावा। समझ में आएगा बहिनी होरी कि नहीं, लड़िका तुम्हारी नहीं आई, हैं? वो हुआ दुआरे रुआवत ही। हाँ, हाँ, समझ में आएगा, वाह, बहुत अच्छे से समझ में आएगा। अब जा बैठा जा, हम लाइत है अपने लड़िकन का खाना। जतना तुमका पंचन का चिंता फिकिर है, वही से ज्यादा हमका पंचन का, महतारी अहिन, पैदा करेन। चल रे पतोहिया चल, इनका समझावे मतलब भैंस के आगे बीन बाज जाए और भैंस खड़ी पगोरियाए, वही हाल है। ला, तेल वेल गरमाए के ले आ, तनी हमरे मूड़े में ठोंकी दे रे। अच्छा सासू अम्मा, हम लइके आइत है तेल। देखो भैया बहिनी हो रे, देवरानी जेठानी हिसका पटैती में यहाँ नहीं सोचती कि लड़िका हमार नान नान भूखे हैं। इतना हिसका पटैती चलत घरन में यहाँ। बाकी बहिनी हो रे, शिवरात्रि आप लोग कौनी तना मनाए, जरूर कमेंट करके बतायो। हम तो बहुत अच्छे से मनाए हैं। आप लोगन के लिए कामना विश सब मांग लीना कि हमरे भैया बहिनी उनका जौन है अच्छे सुखी रखे, संपन्न रखे, कौनो चीज के भोलेनाथ बाबा कमी न दिए आप लोगन का। यहाँ जौन चाहो, जौन मन में सोचो, वो मिल जाए आप लोगन का। आप लोगन के मुराद मनोकामना सब पूरी हुए। हमरी पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से हम पंचे दुआ मांगेन है। बाकी बहिनी हो रे, महाशिवरात्रि, हर हर भोले। आप लोगन का वीडियो कैसे लगी, आप लोग जरूर कमेंट करके बताओ। आज शिवरात्रि रही है, शिवरात्रि स्पेशल वीडियो बनाई गई है। बाकी बहिनी हो रे, भैया बाबू लोग, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, देखत हुए हमें वीडियो का, तो जरूर सब्सक्राइब कर लिए वीडियो, अब लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर लिखें। ठीक है बहिनी भैया बाबू लोग, अब वीडियो का यहाँ लाइक जरूर कर दिन करें और शेयर कर दिन करें। तो तब तक के लिए बहिनी भैया हो रे, दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।